हो? ए हमार जिज्जी, है चाउर पछोरे के रहा जिज्जी, नाई रहा बनावे के टाइम, कइला पछोर के धई देई और जौन है अपन बनाई लेइहैं बिटिया भाई। अच्छा अच्छा, नहीं ठीक करियो। और जिज्जी बताओ कैसे आयो? ए सलोनिया, सलोनिया, ले आ बच्ची पिढ़ाई ले आ, बड़की अम्मा आई हैं, बैठी हैं। अरे नहीं दखिनहा, नहीं नहीं, बैठे ना आए हैं ना। अब बैठा बे ना, पिढ़ई उढ़ई ना मगावा। कहे आए रहे कि चलबू बजारे, चला चली सब्जी अब ले आवा जाए, बीफा आया आज। अरे हमार जिज्जी, अरे हम तो भुलाइन गई रहेन आज बजारिया। अरे भले भई याद देवाई दी जिज्जी। अरे जिज्जी, आज एक ठे हमका भगोना लिए के रहा हा। जा गइया, तब तुम्हें नहीं याद रहत है। अच्छा चला, अब देर न करा, और जौन पछोरे ही ओका दे दिया, अब बादी में पछोरी बाबा, काल वाल पछोर लिहो। वैसे भी अब संझा आवा बा, पछोरे ना चाहिए। अच्छा जिज्जी चला, अब हम पीछे पीछे आवते हैं जिज्जी, तुरंत आइत हैं। ले ली झोला वाला, पैसा ऐसा ले ली जिज्जी। अच्छा ठीक है, हम चलत हई आगे, हम ले ली झोला वाला, और आओ जल्दी से, जल्दी आओ, देर न करू किंचो, नहीं तो हम चली जाब, बताई दीत हैं हम। अरे नहीं जिज्जी, देर न हुए, बस आवते हैं, आगे आगे चला, पीछे पहुँचते हैं हम। अच्छा जिज्जी, का कहा थी, ललका जिज्जी है का? नहीं नहीं, हम ललका ललका नहीं कहे हैं, ठीक है? वह सुखे दुल्हन है, वो नहीं आवती है अब झोला वाला लेके। अच्छा जल्दी निकला जाए भाई, हाँ, संझा आवा बा एकदम से। अबे सब्जी ले टाइम लागे हुआ, बाजारी में जो पहुँच जाता हूँ। और कहा थे तुम्हें भगोना गोना लेकर आता हूँ, टाइम लागे। अच्छा जल्दी आवा भाई। हाँ हाँ जिज्जी, आगे आगे आगे। ए दादा, पियजिया का भाव दिहा? अरे लई लिया, लई लिया, तोहे सस्ते में दे दई दिया भाई, गाँव क मनई है यू, लई लिया। वैसे तो 30 रुपया किलो बेचत रहेन, लेकिन लई लिया 25 ही मा। अरे बड़की जिज्जी, लागत है कुछ ज्यादा ही मद्दम देता है ये। जा बुढ़ऊ, तोहरे शर्म नहीं लागत है, गाँव के मनई तू लूटत है, कहा थे मद्दा लगाई कुल। दुनिया जौन है 15 रुपया, 10 रुपया किलो बेचती है, ये हमें सबका 30 रुपया, 25 रुपया लूटत है, है ये धारू नहीं के। अरे तो जहाँ मिला तो वहीं जाओ, वहीं लई लियो ना। 10-15 रुपया में मिलते तो तू हमरे हियाँ तू पूछे। जा दादा, तू तो बहुत बड़े बड़ के बतलात हया। ऐसे करबा तो के तो आए तोहरे दुकानी पे। अरे जिज्जी छोड़ा, इनके हियाँ गाँव के मनई तो लूटे पे लाग रहा थे। चला उनके जौन है भुलैया के दुकानिया चला, उ सही दाम लगावत है। हाँ जिज्जी, सुखी दुल्हन सही कहती हैं। चला जिज्जी, वही बार चली, वही बार ये भगोना के दुकानिया बा, वैसे भगोना वाला ही यही। जा दादा, तोरे हियाँ न पाते, अब अउबो न करे तोरे हियाँ तब। हाँ, हाँ, जा, दूसर दुकान देखा, जा। तोरे सबका केहू दे न पाई। अब तो बुढ़ऊ दादा हज्जा कटाऊ, तू का मन कहता है खूब का गरियाई। तोरे बोले सहूर नहीं ना, ई कौनी यार बोली। अरे जिज्जी चला, एकरे मुँहे का करे लगती नहीं यहाँ। जनबे करा थियो, जब एकरे घर में न बिटिये से पटाई और न मेहरारू से पटाई, न गधारन से पटाई, तो ये दुकानी पे आए के यहाँ कौनो जरूरत नहीं है ऐसे लागत। चला भाग चला, कहीं चला। काहो दखिनहा, तू तो गई रही हो भगोना लिए, और लई लिहू पितरी के लोटा। ए जिज्जी, जरूरी रहा भगोनवे, और इहो जरूरी रहा जिज्जी, काहे से एक ठे बियाह परा बाटे वही नैहरवा मा, चाचा पित्ती मा। तो वह अब अगवा देहे यहाँ जिज्जी, नंदिया के बियाह में देहे रहे हैं पितरी के लोटा। तो हम आज तो ऐसे नहीं लेबे रहे, न बहिन बाटे 2-4 दिन के बाद, तो हम कहन कि अब पैसा वैसा भेजा वाले हैं तो लेबे। फिर जब जिज्जी नाय भगोना मिले तो हम कहन लाव लोटवे नहीं ले। अब जिज्जी लिए के रहबे करी सी। नाई नाई, ठीक करी लई लियो। अरे सुखे दुल्हन, तू कुछ नाई बोलती हो, का भवा हो? शांति हो। अरे नाई हमार जिज्जी, ऐसन कौनो बात नाई ना। ये सोचत रहे कि कहूँ हमार भैया उठा हुए तो रोता हुए, और बिटिया खेले वाले चली गए हुए तो देखबो ना करे वो। अरे तो खवाए सवाए के आए रही हूँ, वैसन चली आए रहू बिटिया के सहारे। भाई किया भरक लड़का बाय। नाही जिज्जी, खवाए पियाए के, तेल काजल लगाए के, बुकवा लगाए के, फिर वही लागे सोवाए दे रहन। फिर हम जाए कि अब 1-2 घंटा ही नाही उठी हैं, तो वही लागे आयन है। हाँ, और का भाई, अब किया भरे के लड़का बाटे तो का देखे भाले के परबे करत है, भूख भूख लागे तो रोए। नाही जिज्जी, नपुलम भर के आयन है दूधवा, बिटिया कहे ने भूख लागे तो पियाई दू, रोए वोए तो। अब लेकिन ई डर बाटे कि कहूँ वही माई हमार छोड़ के चली न जाए खेले वाले। अच्छा, ऐसा ही सुखे नहीं दिखाई पड़ते, कहियो रोज होइगा हमारे घरे नहीं दिखाई पड़े। कहाँ है? दिहाड़ी उहाड़ी करे जाए लागे का ऐसे ही पिया? नहीं जिज्जी, दिहाड़ी करे ना जाते हुए बहिरवा सहरवा में, यही खेतवा लाग है। का जनी के करे आटे वही पुरौना मा। ठाकुर, अरे देखत यहाँ का जनी के कौन नमा बाटे, अरे वनही के पिपरमिंट है शायद गोड़त है चार पाँच रोज से। अच्छा, अच्छा, अरे हम कही के शायद देखाए नाहीं परत है। अरे जिज्जी, जानिउ नाहीं, ऐसा तो सुख के पैसा कमाता है भाई, अब वे घूम के निहारते नाहीं। एक रोज ऐसे जात रहे हैं दूरी ऐसे गोहरायन, हम कहेन, "ए सुखे भैया, ए सुखे भैया।" आए सुखे भैया पलट के देखे नाहीं। अरे नाहीं दखिनहा जिज्जी, ऐसन कौनो बात नाहीं ना, वो सुने ना होइहैं जिज्जी। अच्छा, आज हम पूछब कि काहे बोले नाहीं, कह दे तोहार भौजाई ओढ़ाना दियत रही हैं। हाँ, हाँ, कह दिहु। अच्छा हे दखिनहा जिज्जी, तोहार भैंसिया लागत है मठोठो मारत है जिज्जी। का बताई दुलहिन, जौन है सुबेरे चला जात है डेयरी पे, संझा के थोड़ थार बचत है तो खाए पिए में लाग जात है, ऐसा ही तो नाहीं मारी थे ना। अरे सुखे दुलहिन, हम मारी थी तीसरे रोज, काल हम मारे रहे, अब आज नाहीं मारे तब काल फिर मारब। दोपहरिया लेके आयु डिब्बा तो दे दिया भाई, तो तनी से ज्यादा तो नाहीं हुआ थे, थोड़ा बहुत दे दिया भाई। अरे हमार जिज्जी दे देती तो बड़ा नीक रहा, कहियो दिन से खाए मन कहत रहा है, तो हम इनसे कहेन तो ये सुनबे नाहीं किहिन, हम कहेन अब जिज्जी से पूछिन ले अब। हे जिज्जी, वहाँ गवा चाट के ठेला देखाता है जिज्जी, कुछ लेहे ना है, अबे गेदहरवा दौरी है। चली एक एक तत्ता चाट बंधाई गई घर ताई। हाँ चला, तू ले लिया, हमहू बंधाई ले। सुखे दुलहिन, तू लेबो चटा? हाँ जिज्जी, चला ले ले, हमहू ले ले फिर। अबे बिटिया दौरे। ए भैया, ए चाट वाले, चार पत्ता हमार चाट बांध दियो भैया तो, 20-20 रुपया वाला। हाँ भैया, हमारा तीन पत्ता बांध दियो, 20-20 रुपया वाला, और 10 रुपया के फुल्की पैक की कर दियो।